कहाँ गई हो? मोबाइल बैठ के देखे मेहरारू और मड़िया में बैठी भैंस, जल्दी नाई उठती। अरे सुनत ही हो? का हुए कल्लू के पापा? ई बताओ, कवन मेर खाना बनाई है? देखही में खाली ठीक लागत बा, कौनो में नून और मरचा नाई डाले है, जानिन नाई परत है। हमें लागत है कि अम्मा तुम्हें मेर मेर बनाई के खवाई है, यही के नाते घरा के खनवा के सदवे नाई ले पावत है। ए, कहो ना, रोज मेर मेर के बनाई के खवाई है, रोटी और सब्जी, रोटी और सब्जी। एकरे अलावा और कुछ खवैबे नाई किही। अच्छा, एक दाई घरा के खनवा फिर से खाओ, हम देखित है। जैसा आदेश महारानी विक्टोरिया। अब की तो स्वाद आइ गवा हो, बड़ा बढ़िया खाना बना है। ऐसे उहू दिन तू कहो, खाना नाई नीक बना है, लेकिन खाना बहुत बढ़िया बना रहा। तू खाना खात के मोबाइल चालू कर लेबो और ध्यान तोहर रही मोबाइल में, तब सब्जी से बोर के जब नाई खाबो तो स्वाद कहाँ से आई? हम तो कहित है कि खाना खात में मोबाइल छूबे ना करो। अब देखो, मोबाइल कवन बेजा है? मोबाइल से जवन काम नाई तवन काम होइ जात है। ऐसे ध्यान रहत है मोबाइल में, तो सब्जी से रोटी खाबे नाई करते हो, तब कहबो कि सब्जी में कोनो स्वादे नाई है, खाने नाई नीक है। यही मेर हाल है तोहार। ध्यान रहा दिलवाली में और गाड़ी घुस गए नाली में, वह वाली हाल है तोहार। अच्छा ठीक है, जाओ आपन काम करो, ज्यादा ज्ञान ना बांटो। हमरे बाप दादा जवन मुजरा देख ही देख कंगाल होइ गए, और आजकल 299 घर ही बैठ के डारो और घर ही देख ही डारो। मने मोबाइल के तू हल्के में लिए थियू, देश दुनिया घूम लियो मिनटों में। हम अबही तक लंदन में रहन, अब कंबोडिया में पहुँचे वाला है। झूठे हम्मे बोलाए लियो, इतना बढ़िया हम सीरियल देखत रहन। ऐसन कौन सीरियल देखत ही रहिउ? सीरियल के नाम रहा भौजी मारे भैया के, जुल्फी उखाड़ी के। अरे साला, ई कौन सीरियल हुए? अवधी में सीरियल आवेला? ये जुल्फी पे इनके नजर बड़े दिन से है। ई नाई जनती कि एमहन केतना खाद पानी यूरिया डाला बाटे। ये मेर है। आज तक के ई जुल्फी के कॉपी केउ कई नाई पाए। ई है निरहू भैया के झलक, जो सबसे अलग। अब खाई लियो, हमें ना डिस्टर्ब किहो। डिस्टर्ब? वाह भाई वाह, बहुत डिस्टर्ब कह पउती ना, तो बदरे में चार चाँद लागी जात। कहो छेदी काका, जौन ई सब कहत है कि बहुत बढ़िया जगह ही हुए, हमार तो एक दाई जाए के मन कहत है। कहाँ भैया, यही ठंडिया में जाबे? पहाड़ में छेदी काका। भक नास काटा, यही ठंडिया में रह जाबे अकेले? अरे छेदी काका, जेई हुआ थे तेई कहा थे कि भाड़ में जाओ, तो हमें तो लागत है बहुत बढ़िया जगह हुए। कुल छोड़ यार, बेरोजगारी बहुत है, ठंडी भी बहुत है, पैसा कमाए के कौनो उपाय बताओ। हमरे पास एक से एक जुगाड़ है, फ्री वाला बिजनेस बताई थे, एको पैसा इन्वेस्ट नहीं करे के पड़ी। बताओ भैया बताओ, यही तो एक ठो शेर है। देखो छेदी काका, यही ठंडी में रहिए अधिकार पिल्ला। 20-30 ठू बटोर लियो, 30 ठू बटोरी के पाल लियो। ओकरे बाद जब उन्हन कुछ बड़ा होइ जाए, तो चलो शहर में बेच लावा जाए। अरे, जब 30 ठू 5-5 हजार के जो बिकाए, तो 1.5 लाख होइ जाई। 75 हजार ले लियो तू, 75 ले लियो हम। ई बिजनेस तोहरे ही पे सूट करत है कल्लू। छेदी काका, हम चलित है, हमरे लाग गए है भूख। मम्मी, हे मम्मी। का हुए बे? मने तू मम्मी हो? जवन मेर ते बोलत है ना, सुनी के दिया जरी जाए। तू बिना मतलब के बीच में टांग अड़ावे के कवन जरूरत है? जब हम मम्मी के बोलाइत है, वो लिप से बोले के कवन जरूरत है? हमसे नाराज काहे है बे? मने नाराज ना रही तो और का रही? बड़का पापा बना घूमत है, अब मांग ली 10 रुपया तो निकरी नाई। अरे पैसा और पापा से कौन ताल्लुक है? पापा तो होबे करी। फिर ये में पापा बना घूमत है। अब्बे जो हम केहू दूसरे के पापा बोल देई तो अब्बे 10 के जगह 20 दियो। रह गयो दोस्त, रह गयो हट्ठ गंवार। ले लियो 50 रुपया, ले लियो 10-20 खती केहू और के पापा ना कहो। हेलो 50 ले लियो। ऐसे पापा हम मजाक करत रहन, मजाक करे जो 50 रुपया मिल जाए तो रोज हम मजाकिए करी, कवन बुराई है? 50 रखे दियो जेबी में, लाग रहा भूख। चली थे खाई थे रामलाल खिया समोसा। कभो कभो हमें शक हुअत है कि ते हमरे ही लड़िका हुओ। यस तो नाई कि अस्पताल में पैदा भय रहा वहीं गए बदली। अरे हाँ, 15 साल पहिले ऐसे चलत रहा, लड़िके बदल जात रही। कौन पता कहूँ धोखा होइ गए हुए, मिस्टेक होइ गए हुए। खैर छोड़ो, वोसे का, हाथी घूमे गाँव गाँव, जेकर हाथी तेही के नाव। भैया बाबू लोग, वीडियो आप लोग के कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतावा जाई। और आप लोग के वीडियो अच्छा लाग हो तो लाइक शेयर करे के बिल्कुल ना भूला जाए।